पीछा, तू अबहिन उमरा जात हो का? कौनो वीडियो में देखे हो, यस मनई कौनो कहीं है? हाँ। वो यही पर सजाए ना, यही मेरा वक्त। हाय हमार मोनालिसा, तुहका जब से देखेन है, हमरे दिल और दिमाग में यही में बस गई है। हाय हमार करेजा, जाने मन, जाने तमन्ना, जाने जिगर। आज तो तुहसे मिले हैं महाकुंभ में। 2019 में तू पंडा से अपन हाथ दिखाना कहीं ना कि जाओ महाकुंभ में तहार रानी मोनालिसा जरूर से मिली है। अरे दादा, 2025 लाग गा, मिली गई हमार रानी, हमार करेजा, जाने तमन्ना। कहूँ तू ना मिलियो तो केरा के पेड़ में फांसी लगा के हम लटक जाब, हमार करेजा, अरे हमार मोनालिसा। क्या करे, कौनो ताकत रोक ना सकत है। अरे दादा। तुका हम 8 बजे भेजे ना दादा, गोहूँ रखावे, तू ई करत का हो? लीसा लीसा का करत रे? पप्पा, जान ना पायो, महाकुंभ मेला में एक ठो मोनालिसा बहुत बढ़िया नीक लागत ही, आई ही, वसे हम बियाह करबे हन पप्पा। अरे सार, तू हमार मोछ मुड़वा देबे हो दादा, वसे बियाह करबो? तब अतना नीक लागत ही। अरे तुका अटी ना मर जाबो सार, एक एक दाना अगर बताओ, हुआँ भैंस भूखन दादा मरत ही, हुआँ कोयर तुका चलावे के चाही भैंसे, और तू हियाँ बैठा सार लीसा पीसा का हियाँ देखत हो। का करी बप्पा, बहुत सुंदर लागत ही, मना कहते चपक के लेटा रही। चल सार हुआँ चल, भैंसे कोयर चला, चल, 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 जल्दी चल। ये सार हमार मोछ मुड़वाए दिहिन दादा, लीसा पीसे के चक्कर में बाझा है। बप्पा, परी के बप्पा हमार ना तो बता, चचईवा ना तो बता, तार परना सट से निकल जावत बप्पा हमार। बताओ दादा, गांव भर के लड़के जाते परदेस कमाए, सार लीसा पीसम बाझा है। बाप तुका अटी ना सार घूरे पहका ना खाबो दे रे। दादा, हमार मोनालिसा कमवा कइली तो हम तुका इत्मीनान से देखी, बपौ सार में आगे पीछे लागे रहत। अरे दादा, बप्पा हमार खैयस करे, एक ठो सांगड़ा बांध के या, ना बाढ़े ना मटाए, बड़के ना आदम खाइया। अरे दादा, ई तू को बाली से कटिया सब दी तब तू खाओ या। दू ठो छगड़ियो पता नहीं कहाँ से उठाए लाए हैं, बांध लेने। हमें जीव का खैयस करे हैं ई बांध के सांगड़ा। लाओ कटिया बांध लेने बप्पा हमारा ये पेड़ मार देने दादा। और दादा बाली भाई कहते तू मशीन खरीद ले कहूँ 5000 का। दादा पैसे नहीं जाते बप्पा जी। अब बांध ली नहीं तो बप्पा हमार पेल मार डारी बा। या ठीक हो ढंग से नाई लाग। नाई सार कहते तू मशीन लगवाई दी। मारे डारते सार हाथ से बलवाए बलवाए हम्मे। सार तू मरी जा, जद्धो तोहका ना ले जाबे। ई भुसइयो में ना फूकब तोहका। सार जेसीबी लगवाए ते खदवाए ते तो तोहका गड़वाए दे वही में यहाँ। एका छोड़ा ला, पहले मोनालिसा इतना बढ़िया लाए बाबा थी बुढ़ी चुआ। बप्पक डराए जा, डराए आए जी, मार दे दू ठऊ। और करेजा सिरिया जब तू ना मिलबो तो हम, अरे बाप। का करथे रे? का करथे रे? हैं? ये हमेशा सही बताओ। हाँ। तो हम काहे दिन भर मारा करत हूँ? ई बताओ ती मोबाइलिया में का लिहाई छे, मुस्कावा करत हो, हाँ? तू का जाना बोल पर नहीं आदमी, ई मोबाइलिया में मोनालिसा आवत थी, समझ में आवा? काम करत तहार फाटत है छाती, अब मोनालिसा पीसा करते सर साढ़े खवावे का तब तब बाल दिए हुए कोई। कोई कहता है हाथ से बलवाओ, मशीन लगवाई दियो। मशीन अतना बड़वार मने होतन तो सार नहीं के मशीन न लगवाई लेते। तो काहे ना लगवाई पाओ तो? हम मिले जाब तो मिले जाब मोनालिसा से, पैसा दो हम। भाग सार, भाग हमरे घर से, भाग। घरे ना रहा, हम ना रहा, भाग, भाग हमरे घर से, भाग, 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 भाग। जाए तो तार घर को छोड़े, हाँ, जा, भाग, जा, जा। ये सार रही हमार जेली, जा भाग, जा भाग, जा भाग सार, हमरे घर से भाग, तार कामो ना है सार, कचाए गन तू से हम। आओ दादा, घुरवा के लड़का लेके भाग गा मेहरारू सार, वही देखी दाखा ही रहूं, मरा जात है, बताओ। अत्ता सुंदर सुंदर दुई ठो हम छगड़ी बांधे हन, इनके सार के छाती फाटत है इनके, कि ले जाए का चराए ले। और दुई ठो यहाँ एक ठो गाय बांध दिए हैं, यहू क्या देखत हो? यह देखो, यह दादा, यह वैसे खड़ी ही, बतावे के ना कोयर ना कटिया चलाए नहीं दही जरी पुतोहू। जाओ सार, भाग जा तू हमरे घर से सार, जे रही जे हमार ली। धोखा सार, एक ठो उखाड़ के देबे ना बाहर। जाइत तो है, अब उनहू जनी उनके हम मरे मराए आए भी ना, चाहे जौन, और मोनालिसा से मिले मानब ना, चाहे जौन हो जाए। ला मिलाई, एक तो बिगाड़ू हमारे दोस्त हैं, मिलाई फोनवा देखी, पैसा वैसा तो है ना मेरे लगा, मिलाई फोनवा देखी उठाए ले हैं तो ले लीजिए 1 लाख रुपया उधार। हेलो, कहाँ भैया, तो काम रहा तुहसे, होइ जाई? अरे थोड़े एक पैसा चाहत रहा यार, जाए के रहा जिनसे मिले। होइ जाई तो बताओ भैया, या हियाँ आओ, दे दो हम पैसा वगैरह। हाँ ठीक ठीक, आओ तब जल्दी आयो। हाँ, 15 मिनट में आ जाबो। हाँ, ठीक, आओ, आओ, घरे हैं ना, आओ। अब चाहे जवन हो, अब मोनालिसा से मिले तो जाबे कर, आवत है दोस्तवा हमार। काम में बोला है। हाँ भैया बिगाड़ू, बैठो। भैया बिगाड़ू, हाल चाल बताओ भैया हमार। हाल चाल छोड़ो, वो का करे हत्ती बोलाओ ना, परेशानी बताओ अपन। अरे भैया, 3-4 लाख रुपया चाहत रहा। 3-4 लाख? अरे का करियो हो 3-4 लाख? अरे जानत ना है, प्रयागराज में अब तो मोनालिसा ना आई है। मोनालिसा? हमसे ब्याह करबे हैं। टेंशन न लो, हम तहार कराएब यार, वही हमरे ठेला पे ही दिनों रात चाउमीन खाए आवत रही। सही कहा तो भैया। अब और का? तो तहार पकड़ बहुत दूर तक है, हाँ? अब और का, मोनालिसा, मोनालिसा के बप्पा, अम्मा, उनके बहिनिया सब आवत रही खाए। और का बोलत, मलवे तो बेचत रही। हाँ। हाँ, वही तो होए। हाँ, हाँ, वही होए। तब वही होए, आवत रही खाए। तो बताओ, का कह सकित है हम? तो काहे टेंशन ले, तो हम हन ना, ई बिल्डिंग तोरे होए। ई बिल्डिंग हमारा है, वो बप्पा के हमरे नामे है। तोरे बप्पा के नामे है? हाँ। तो यही कुछ हो ही पाई भैया। तो करवाओ कौनो मेर। तो ये के कागज पत्र लेके आओ। ठीक, हम ले आई थे तुरंते। तुरंते काहे कि हुआं सुआं तक के सब चाही, तब्बे तू का मोनालिसा कैसे जैसे हम बैठा है ना, ऐसे बैठाई तू का बगली। बिल्डिंगिया अपन रंगाए पता है, हो तो चलो आओ दिखाओ देखी। हाँ, चलो, चलो। या भैया हमार देखो बिल्डिंगिया कौन मेर बनवाए हैं। बड़ा दुकान बनवाया है। बिल्डिंगिया देख लो, नीक बना है। नीक तो पर रंगाए पता है, चलो वो सही जाए रंगाए पता है हो, पर बड़ा घर बनवाए दियो। यार, दो, तीन, अच्छा की तो बनवाए। अरे का करी, शटरवा ना लगवा पाए भैया, मोनालिसा जुनून चढ़ा, उनके प्यार में हम पागल हैं। अरे, वो सब छोड़ा, हम ना मिलवा देबे। ई के हुआ? ई साइकिलिया हमारे हुआ है। यो हमार होएगा। हाँ, तो ठीक है भैया, ले लो और का। नंबर बताओ, हम पैसा पे करी पहले। वही नंबरवा से, वही नंबरवा, जोने नंबरवा मिलान नहीं रहा, वही नंबरवा तो छट्टे से मारो, हम पागल चल रहा से। ले होए। बहुत यहाँ का रखो, यहाँ देखो, 4 लाख भेज देने। तो भैया, इतने रुपये में हो जाई? इतने रुपये में? सुन लो, 15,000 रुपया लेके के ना, जोन मोनालिसा के बप्पा, अम्मा, उनके बहिन सबसे मिलन ना हो, तू ई 4 लाख भेजे ना, पूरा प्रयागराज घूम लो और तू मोनालिसा के ले हो घरे, तो अपने बप्पा उतार खुश हो। सही थी, ई घर अब होएगा हमार। और जो कहूँ बप्पा तार घरे हमरे गिल्ला लेके आइ गए, तो उनके बिचला टांग फेल। और हाँ सुनो, जुरते पुलू लुलू करा दे, जो कहूँ आइ गए, और मार जुरते खंभा में टांग दे बांध के। अरे भैया, तो का चिंता न कहूँ, बुढ़वा बाप को हमार छटियान घूमत होई तू। चलो पहले तो दुल्हा बनाई हम, सजाए वजाए एकदम। चलो आओ पहले तुम्हें दुल्हा बनाई। चलो पहले घड़ी साबुन से तार मुँह धोवाई। अरे घड़ी साबुन से ना, लाइफबॉय से हम नहाए धोई थे। लाइफबॉय से मोनालिसा ना फंसी है भैया, घड़ी साबुन से रगड़ रगड़ हम नहाए के भाई, चप्पल उप्पल धो ले बिल्कुल। चलो, चिकन। तब चलाए दो भैया, तो मैं धोए। अरे तब चलाए दी, काम तो नहाए दी, बता तो चलाए दी। नहा ना सोए रहा। तो बुरी में पानियो ना गिरा। चोरी औरे बक्सा तार कहाँ कहाँ रखे रहते हैं? अरे उनके किरवे परी, किरवे किराए तो मरी हैं, भगाए दे। अब ये चीज तू जाना तो चुल्लुर पत्थर। का? जाना तो कि ना है? जानित है। तो वही खिलाए बप्पा के लोग आए गए बीच में तो। हाँ, आ ठीक। चलो, खटिया चढ़ो। ऐसे तो नीचे थोड़ी ना, हाँ। कपड़ा वपड़ा उतारो, हम आए तो सामान लेके। ये रहे हो, उतारो कपड़ा वपड़ा, हम आए। बाप, बड़ा टाइम लग गया, तुम्हारा सामान हेरत हो। लाओ तुम्हें फटाफट हम तैयार करी पहले। एक नंबर दुल्हा बना, मोनालिसा तनको हमें बिचकाए ना पाओ। मोनालिसा, मोनालिसा, अम्मो ना बिचकाए पाओ। ये तो मोनालिसा अम्मा, चलो हम मिलवाए थे उनसे। ए, मोनालिसा से शादी करे के हमें, उनके अम्मा से ना आए। ठीक है। तो हमें समझे का हो, खाली यही सब करे थे पार्लर वाली, शीशा पकड़ो पहले। यक्को पार्लर वाले हमरा बराबरी लगी है ना, एका जान लो तो। ए, बुढ़ी, तो कई चक्कर कई शीशा पकड़े रहा। लाओ। बाहर है कि एकदम भाट है कहाँ? चोदी, एक चीज तो भुलाए। का भुलाए गए पता है? मलावा। मलावा। तुम्हें याद है रहा था, हम जाने थे तुम्हें काहे याद है। सब तहार हम समझे थे। देखो, नीक लाइन है। कचेरी से लेके आए ना। ये चानी लो, देख लो, देखो नीक लागत हो। देखो मेकअप वाली हमरे कचेरी में खाई तब जाओ तो सके। ले लो, ले लिया है। खड़ा हो। पर यार तोरे पास चप्पल है, बप्पा तार जूता ना रही। हमारे जूता खाते हो? सब यार तोहरे कहीं वही ना, हम तार चप्पल लिया है। बढ़िया सजाए है। चश्मा हम लगा ली, टोपिया तू लगा लो। नहीं, राम बताए नहीं है। ये। तूका दुल्हा बना चक्कर में हम भिखारी हो गए ना। अब जाओ बैगो लेके आओ, जाओ बच्चा ले जाओ। अरे भैया, बैगिया तो नाई है। ई बैगिया कत्ता में जा, हम ला लें, जाओ। हम जाई पैसा ले, अम्मा हमार चुराए धरे हैं। हाली लेके आओ। ओह नो! दादा, ई तो हमार भइवा चिरकुटवा आवत। हियाँ रे, हियाँ, हियाँ, हियाँ आओ। का बा भैया? वाह, दोनों साइकिल देखा था? हाँ। तोके बगलिया में खड़ा है, तू हियाँ खड़ा, तोके बगल में। दोनों साइकिल लेके भाग जाओ। भागे के बाद में ओका तुम लेके जाते। पता है? रायफलवा लेके आ, बहुत दिन हो गया, मोर्चा ना छूटा। वो बड़कना वाला? अब मनीष तिवारी के वाह, पूरा वारी लेके आओ। वाह, हुआ? सागोनिया में यहाँ। ठीक, ठीक, ठीक। जल्दी जाओ, जाओ, आओ रे। चलो। ए, बैगिया ले पकड़ो, पूरा तैयार कर, नमन बैगिया में चलो आओ। हमने वीडियो में देखा हो, यस मनाई करना चाहिए ना। हाँ। वो यही पे हम फंसाए ना, यही मेरा बस की दूसरे पसंद करी, दूसरे शादी की। नहीं लागी सर। एकरा तो हम माला वाला पहना के इतना सुंदर कर दिया ना, मोनालिसा, मोनालिसा, कैसे ना फंसी है। यही वाला तो जल्दी से हम पहुंचा, हम आओ। कहाँ भैया, हे बस छोड़, तुम मेहमान कहाँ ले जाते हो? खापड़ फिटवा में यहाँ। कहे के बच्चे देहात के, देहात के यही रास्ता, हम प्रयागराज जाए तो हियाँ से पहले तो हुआ स्टेशन। अब बैठ के सर पे निकल वही तो। अब हाई पे दान लेके जाते हैं, तब चार मनई देखते हंसते। सही कहा तो। बड़ा सुंदर लागत है। सही? हाँ, जइहे लागत है। तुरंत। ये भैया, ये कहाँ से आई है? ए, नहु चला तो साथे छोड़े, उधर से बम अकेले आइबे तब। भैया, मैं बलाए ना, कहीं ना तू चलो। सही? आओ, चलो भैया, तीन जने होई गवा गा। आओ। साइड, साइड। ए भैया, इधर ये कौन है? तो मार लेबे भैया, ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया। मने यही सब, ये कटन अरे भैया, ये का करता भैया? मोनालिसा मिले पहले हमें तो मार रहे हो दादा। अतना भी अच्छे गेम यही तोहरे खातिर दूर चट्टा ना। सकल ना सूरत चली ने मोनालिसा मिला है। भैया, अरे भैया, रायफल आगे तो साफ कर दे बाहर। अरे भैया। सारंग मार एक मार, पहले मोबाइल निकाल। निकाल, जो निकाल, हम तो जल्दी निकाल, जल्दी निकाल। जो हम तो 4 लाख रुपए करना ले भैया। कोड बताओ, कोड बताओ। 00, सब ले लो भैया, लेकिन जनवा भक्ति दो भैया, हे भैया। मोबाइल लग, पैसा पे करे, मोबाइल लग, मोबाइल लग। हे मोबाइल धरो। ए भैया, तेरे पर आओ, इतना विश्वास करें। आओ, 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 यही कहो, यही, यही कहो, देखो पहले कुछ ना हुआ है अब। और कुछ तो ना रखे हो रे। देखो, देखो, बेगम, बेगम, भैया, बेगम। बेगवा, बेगवा, तू देखे घरे। चलो, घरे ले चलो। ए भैया, छोड़ दे भैया हमार। अब जो कहूँ बप्पा तार हो, तू आए गिल्ला लेके कि हमरे लड़के की कने, तो कई गोली रात रे मार। अरे, मतलब 48 गोली रात है। 48 आते सब, आधा इनके, आधा इनके बप्पा के, जो कहूँ आए के तो। मार गोलियां, मार सारे, भैया, मार। सब ले लो, लेकिन मारो ना भैया, हे भैया। सब ले लो भैया, मारो ना भैया। मने सार नियम होना भैया, खजुली होत है हमरे। खजुली होत है? हाँ, मार देब हम। अब रहे तो ना मारो अब इन्हें। हाँ। अब इन्हें तो हम हाथे गोड़े मार लो, ऐसे मरे सार मर जाई हो।